दखिनहिया, ये दखिनहिया, देख तनके छेड़िन के दुबिया तो देख, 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 सवारे काटे खेतवा में ना जा, ना तो बड़ी गारी गरियावा वाला है, ठीक बा? जा देख, देख। अरे का देखिए जिज्जी, चरत बाटी एक किनारे आपन चरत रहिए वही, का देखिए का? चरत तो है ही कुल नीक से। हाँ तो चरत यही नीक बाटे, मने केहू खेते बारी में ना जाए, नहीं का पता लागे कि हमरे लोग ही खड़े होके आपन से गवाइत करत रहो, दीदी बहिनी करत रहो, और वह छगड़ी दूसरे खेते में हली जाए, और ले जाए दहिया पूते कौनो बांध वांध लिए, तो चलो वो छोड़वाओ, अब गारी ऊपर से दिए, हैं? अब जानती नहीं, सवारे काका बड़े किल्लरिया है, ठीक बा? वो छगड़ी उगड़ी पाई जालिन तो बांधे रहलिन, देती नहीं, अब गरियावलिन मारलिन ऊपर से। अरे नहीं जिज्जी, नहीं, कहूँ नहीं जाती है, का चारा गाहन में तो चरती है कुल, ये कुल चारा गाहन में चरती है, कहूँ नहीं जा है। ये दखिनहिया, दखिनहिया, का हो जिज्जी बोलबू? तनके मुड़वा हमार काल के बाल खजुआत है, देखते तनके ढीलो बाटी। का जिज्जी तू ढीलही है का एकदम, ललका जिज्जी खान, कि तो वही ढीलो परत रही, कि तो तोहरे ही ढीलो परे लागी। ला देखी, लाओ। जाती है भतार काटा, तनका भर ढीलो का हेरे कह दे, तो हमें ढीलहिन कहे लागी। रह दे, रह दे, कौनो जरूरत नहीं बा, रह दे, रह दे, तोका नहीं ढीलो हेरे जरूरत है, रह दे। अरे जा ले जिज्जी, तू काहे गुस्साए लागी? अरे हम तुहे ढीलहिन थोड़ी कहा थी। अरे हम यह कहत बाटी कि तुम ललकी जिज्जी ढीलो परत रहे कि तो तोहरा परे लगा उड़का। का गुस्सा थियो? आओ, आओ, यहाँ ना बैठो, हेरी आओ। ना, ना, अब हम नहीं आ सकित, ना। रह दे, रह दे, नहीं ढीलो हेरे जरूरत है, रह दे। आओ, आओ, ज्यादा बनो ना, आओ, आओ, बैठो, आओ। हले तुम इतना सिफारिश करते तब हेरी दे, ले, ले, देख, देख, एक चन्नी अब खजुआ तो देख, वही, वही काटत बा दहिजरा तू देख, वही बा, बड़ा मोटहन ढीलो लागत बा, काटत बा। अरे, अरे दखिनहिया, जा जिज्जी, तोहरे कान कहाँ काटत बा, तोहरे मुड़वा में खाली कुल लिखिए देखात है, एको ढीलो मिलते नहीं है, कान कहाँ तोहरे ढीलो काट लियत बाटे, तमाम रूसी भरल बाटे, डव शैम्पू से नहीं धोतू का मुड़वा, हैं? तमाम रूसी भरल बाटे ही मुड़वा में और लीची खाली है, अब बैठ के कठु लीख की तो सुरकी, हैं? अरे देख, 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 वही काटत बा दहिजरा पूत, ते कहत बाटे खाली लीख बा, ढीलो नाई बा। बा, बा, वही देख, देख वही। अब भागो, कुछ नाई बा, बा। तो नाई हेरे बा, नाई हेरे तो ढकेला फिर भतार काटी। तब का करी, का तू ढीलो बा, ढीलो बा, कुछ देखातो नाई बा। खाली तमाम ही लीख भर परी है। आ ये दखिनहिया, एक ठो बात यहाँ ये बताई। कवन बात हो जिज्जी, कवन बात हो? अरे बहुत बढ़िया बात ही बात है, अगर कहो तो बताई। बता जिज्जी, बता। आओ, आओ तब अगमा आओ, पहले अगमा आओ तो बताइए। बताओ, बताओ, कौन बात रहा जिज्जी, बताओ। अरे हम यह कहत रहन कि ये जौन दक्षिण वाला लड़की के खेतवा नाई बाटे, वही मोकरे इतना नीक नीक टमाटर बैठा हुआ बा, आ खूब झप्पे झप्पा फराला है। चलते, चलते तूर लाई तनिका। आ जा जिज्जी, इहे बात तोहे मिलल रहा। मने बताओ, टमाटर चोरइबू तू? आ तहू है भतार काटी, टमाटर चोरइबो। अरे उ टमटरवा बताओ तो देख लेबे ना, उ लाल लाल, उ नीक नीक झप्पे झप्पे की तोरही लाली चला दी दखिनहिया। हाँ, खूब नीक नीक टमाटर बा। अब कहूँ, अब कहूँ ललका जिज्जी पता पाई तब? का पता पाई उ भतार काटी, का पता पाई? एक काम कर, हई जोखन काका के देखो आलू खोदत हई, और जवन है मांग ला तसलवा, और तसलवा मांग के लेके आओ, और चल, एक तसला तूर लावल जा आराम से। वो थोड़ी पता पाई कि वही में की तूरन है, कम टमटरवा का नाम लिखल बाटे कि नहीं टमाटर हुए, एक तूर के ले आईबू, ओकरे बाद लेके चल चली, कह दो हमरे लोग वही खरीद के लेके आवत है, और का? मने पता थोड़ी पाई कि वही में की हुए, तहूँ दखिनहिया। अरे जिज्जी के बात ई, जा जिज्जी, ये तो ना तो दिमाग लगावत हियो। और का, दिमाग नहीं लगावत परी? 20 रुपया किलो बा। अब एक तसला तुरबू अगर ना तो कम से कम 10 किलो आई, 200 रुपया का बच जाए हमरे लोग का। अब आराम से हफ्ता भर मस्त एकदम सब्जी में डाल डाल खावल जाए दे। दखिनहिया मजा आई की। जा, जा ले जा जोखन काका जा। अब अगर ललका जिज्जी पता पाई तो हम कह देब, हम कह देब कि तू ही कही हुआ है। हम जाने तो नहीं। हाँ भतार काटा, बझावे दे, हमें बझाई दे, आ हिस्सा दे आधा लियो, आधा बलिए में, वही तू आई के। अब फंसक दे हम अकेले, चलो, फंसबू तो दोनों जनी फंसल जाई, और नहीं फंसबू तो दोनों जनी वाह वाह, ठीक बा? जा, जा जोखन काका से मांग लो तसलवा, जा। आ का कहब जोखन काका से, कहे का करबू तसलवा तब? अरे कह दिए कि जात है अपने खेतवा में की टमाटर तूरे, और का? तोरे टमाटर बैठावा, तोरे तो बैठावा बा। लेकिन हमरे तो वही फरते नहीं बना जिज्जी, हमरे कहाँ वही फरत है? अरे भतार काटी, ओकर जोखना के थोड़ी पता बाटे कि तोरे फरत बा कि नहीं फरत बा। उ तोरे खेतम थोड़ी देखे जात बा। जा, जा मांग के लेके आ तसलवा, जा। भतार काटा। अच्छा, अच्छा, रुक जा, रुक जा, जा, फिर रुक जा। हाँ, और जाना, जाना, एक काम करत हई, हम ऐसा आगे चलत बाटी, और वही, वही पूर्व वाले खेतवा के जात हूँ, पूर्व वाले खेतवा के ऐसे घूमत घूमत डायरेक्ट खेतवा में, यहाँ ना है, ठीक बा? अच्छा, लड़िए तब तक यहीं चरत यहीं डूबे रहा, ठीक बा? हाँ, ठीक बा, ठीक बा जिज्जी, ठीक बाटे। हम जाते ही वैसे पूर्व के होते हुए, वैसे लेके आवत ही तसलवा, अच्छा, लड़िए यहीं चलिए, चलो तूर ले, चलो। हाँ, ठीक बा, दखिनहिया, ठीक बा, जा, जा लेके आ, जा। अरे मोरा बाप, कैसे झप्पे झप्पा फरल बा, देखाओ। अरे दादा हो, अब लाल लाल जैसे का फरा बा, ई टमाटर हो दादा, टमाटर नाई लागत बा हम्मे, बताओ, जैसे एकदम झरबई लटका हो एकदम। अरे मोरा बाप, जा ये ललका भतार काटो, कहियो ई नाई कहियो कि बड़की जिज्जी चलो हमरे एतना टमाटर फरा बा तूरी लाओ। अब बताओ ई का करी, भतार काटी लाद के लेके जाई का बरम बाबा के यहाँ? आय बताओ, एतना टमाटर फरा बा, ई नाई कहियो दुइये चार ठो दे दी तनका चीखे का। नाई यक्को, यक्को नाई दिही भतार काटो। आज रुको तोहरा मुच्छिन्ने कइ देत है एकदम। अबे दे दखिनैया, दखिनैया भतार काटी वैसे बा, कान कहाँ रह गया, देखो, देखो, एक ठो तसला कवाले भेजन, देखो, अबे तक वही बा। इहे भतार काटी बड़ी बात हुई बा, वही बतुआए लागी होई, दीदी बहिनी करे लागी होई, इन्हें की जल्दी चली। अरे नाई जिज्जी, नाई दीदी बहिनी नाई करत है, आई गेल, आई गेल बाबा, तो यस चिल्लात बाटी जैसा लागत बा आंधी आवत बा। आई गे रे दखिनैया, आई गे, आई जा, आई जा, कब तक नहीं तही का गोर थई हम, आओ, आओ, आओ। भतार काटो, जब तोहर तसला आने के हम भेजब तो जल्दी से लेके आवे चाही, कहाँ रह जालू तू इतना जल्दी? तो का करी, जोखन काका हम आलू भर के धरे रहे, तब कहे रुक जा बच्चा, आलू या खाली कर दी तब लेके जाओ। अब वो आलू तब तक बोरा में भरत रहे तो का करी हम? हाँ, तब अब ये नहीं लागी, सोचती नहीं तू, खाली जैसा लागल मुँह से निकला पट्ट से लेके हाजिर हो जाइए। अब दखिना, हाँ, दखिना इतना स्पीड तो है ही है। आई ना, आई गे, लियो, लियो, लादो मूड़े पर, तुर तुर, बड़ी इतना जल्दी आई है, जैसा लागत बाटे इनके घर बिलान जात बा, घिउ का गगरी ढरकत बा घरे। कहिया भतार काटी घिउ का गगरी नाई ढरकत बा, अब लड़की आई जाई, अब सोटा कइ दी, ठीक बा? आवत गई लड़की, अब देख ली तनी को भर ना, तो अब एक काम छोड़ी नहीं था, कच्ची कच्ची दुआरे चढ़ के मुँह बट्टा गरियावली, और तू कहत बाटे कि मेरे अबियर नाई होत बा, घिउ का गगरी ढरकावत है ये, भतार काटो। जब वही जाए, दोनों चढ़ के ना गरियाई मुँह पट्टा, एकदम ना मुँह चढ़ के, तब पता लागी तुहे। हाँ, अब तुहे जौन अबियर नाई होत बा। चलो, धरो, लेके चली तूर के। हेलो दादा, हेलो, धरे, हेलो, तूरो, तूरो, जल्दी तूरो। हाँ, हाँ, हम यही तूर थे, ते वही तूर, वही तूर, जल्दी, जल्दी तूर। अरे जीजी, ई टमाटर होए कि अंगूर जैसा लसा बा, एकदम झप्पा झप्पा, जैसा अंगूरवा फरल है, वही निहायत एकदम टमटरवा फरा बा ई। हमरा लागत बा अंगूरवा टमाटर होए। हाँ भतार काटो, तोहार दादा लाग बैठा गया रहे अंगूरवा टमाटर। तोहरे नैहरो में ही होत होई खाली अंगूरवा टमाटर। ई कौन टमाटर हो रे? ये तो झपटहवा टमाटर कहाले। ठीक बा? अंगूरवा टमाटर। भतार काटो, इनका माई बोए रही नैहरो में इनके। जीजी एक बात के गुस्साबू नहीं? का? का बताओ? तू ना, तू बड़ी मुँह फट्टू है, ठीक बा? तोहरे मुँह में जौन आवाला तौन बक देली। मने तनके घरे में तो हमरे दादा माई सबके उतुन डारली। अब हम तोहरे दादा माई कैसे उतनी तो? हैं? तब नीक लागी तू, हैं? अरे दखिनहिया तो गुस्सात है, का गुस्सात है तो, हैं? जीजी, ये जीजी, कहाँ चली गई? इन्हन मने बताओ, छगड़िया है दो बिके, इनके छगड़िया है चरती है, इन्हन कहाँ चली गई? जीजी, ये जीजी, अरे कहाँ गई दादा? इन्हन लुका छुपी खेलती हैं का हमरे संगरी? कान कहाँ गई दोनों? दखिनहिया, ये दखिनहिया, कहाँ है? कौनो नहीं बोली है। कहाँ चली गई कुल? लागत है पियास वास गए रही, चली गई घरे पानी पिए। चली, चली तनके खेतवे कोरिया अपने घूम आई, देखी टमाटर वाटर पाक हो, दो चार ठो तूर लाई। चली देखी। हाँ, नहीं, नहीं, बाहर से लौटत के देखब, कन कहाँ है। हम कहन चली तनका वही बोली बतुआई, छगड़िए मुनन के संगरिया, टाइम पास होई, टाइम नहीं कटत रहा, तेनहु दोनों जनी कान कहाँ गायब होई। नहीं होई, चली खेतवा कोरिया से वही से घूम आई, तनका दो चार ठो टमाटर वाटर तूर लाई, तब आई, तब बतुआई लिया भी। लिया दखिनहिया लिया, एक तसला टमाटर तो भरि गए, ले, ले जा, ले जा तो धई के आ घरे, ओकरे बाद तब छगड़ी मार, जा, जा। हाँ, ठीक बा जीजी, ठीक बा, सही कहू, ठीक बा, ले जात हई। हाँ, ले चलो, ले चलो, भतार काटो लो, ले चलो। पूत काटो लो, ई मने बताओ, हमारी टमाटरवा तोहरे लो वोट नहीं है, कैसे पूछी बा तोहरे लोग, हाँ? मने बताओ, ई दादा चोदा लोग, मने बिना हमसे पूछे तोहरे खेत में के कैसे तूरी हो टमाटर, हाँ? कैसे तूरी तू, हाँ? अब लेके जात ही देखो, कैसे लेके जात ही उठाई देखो, मुँह उठाई के, लेके चल दही, लेके चल दही वहाँ से, ले चला, ले चला, देखा थई हम, ले चला, ले चला तोहरे लोग, बहुत होई गए तोहरे लोग के, बताओ थई हम, बिना हमसे पूछे, हम तो कहन तोहरे दू जने गए छगड़ी चरावे, अरे नाई दादा, हम आयन दीदी बहिनी से बतुआए वहाँ से, अब दीदी बहिनी, दीदी बहिनी देखो, हम ही कुछ नहीं करते हैं जरिए से, बताओ, लेके जाई थे हम तनका बाजारी में गिरवाई थे, का बेचवाई थे वहाँ, तनका हमरे लड़कन के पढ़ाई खातिर 2 ठो रुपया आवाला, घर परिवार हमारे ही चलाला, अब तोहरे लोग छीन कर अपना पियान है का? ले चलो, देखा थई, ले चलो, तोहरे लोग का मार सोटा अब हम देह लाल कर दे, बताई देते। अरे लड़की काहे गुस्सात है ते, काहे गुस्सात है, हमार बतिया सुन। का बतिया सुनी, का बतिया सुनी? बस देख तोहरे मती दू ठो गुदरी का तूरी है, मार के एकदम हमें कुल लिहाई डारी है ऊपर से नीचे तक, हमार दादा माई कुल लिहाई डारी है। अब तोहर बतिया सुनी है, अब तू हमरे हत्थे चढ़ी है, आज हम तुहर आई छोड़ा। अरे हमें लाठी से मारे रहू ना, अब आज देखो तुहार का करी था हम, देखो कवन हाल करी था तुहार। मोटका, मोटगदा, मोटासी, मने बताई, हमार कुल टमाटर निभोट डारी है इनके लोग मिलके। रुक जा, रुक जा, हम बतावत है, हम पुलिस कंप्लेन करब, FIR करब तोहरे लोग के ना, रुक जा। अरे ललकी, मने बताओ, दू ठो टमाटर खातिर ते FIR कर दे। अरे नीक लाग हमरे लोग के तूर लिहन, जाए दे, कितने बात पर, हाँ? केने 100-200 का नुकसान हुए होई। अरे तनके हमरे लोग के लड़के पड़के खाए ली है, मुरब्बा रब्बा बनाए लिया, ते तो झूठे गुस्सात है। अब जब तू गुस्सात रही, हमार लड़के नाई रही, आय? गुस्सात है हम, गुस्सात है, रुक जा, रुक जा। कुछ याद आए मोटका? इहे लठिया रहा ना, इही लठिया से तू हमें मारे रहू ना। अब रुका भतार काटो, हम बतावत है तुम्हें। ले, ले, रुक जा, ले। अरे भाग दखिनहिया, भाग, नाई तो ललकी बौराई के मार डारी रे, भाग, भाग टमटरवा, भाग। अरे ललका जिज्जी, हमें ना मारियो, हमें ना मारियो दादा, हमें ना मारियो। भागो भतार काटो, भागो, कहाँ तक भागबू? घरा तो मिलबू, घरा आई तोहरे हम, घरा मिला तुमसे। अब बताओ मोटकी, अब आज हमार भाई बदला पूरा। हम्मे ते मटर खत्ती मारे रहे ना, ले, ले हम तोका अपने टमाटर खत्ती मारन। मोटका, रुक जा, रुक जा, एक दाई और रुक जा। अरे भाग मोरा बाप, ललकी बौराई के बनाई तो मार डारी, भाग ले दादा। भतार काटा लोग, अरे हमार टमाटर चोरावे, बताई, हमार टमाटर चोराई है।